हेलो, हाँ भइया, के बोलत ह? के? प्रधान बोलत ह? का काम है भइया, बतावा तो। कैसे तोहरे आज कम से कम राजू नहीं के 2 महीना के बाद आज तू जौन है हमें याद करता है, आज तक तू बनवारी के ना याद के है का? नरेगा का काम खुला बा? अच्छा, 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 चला बहुत बढ़िया बात यह है फिर। हाँ तो? अच्छा, मछरी वाला ताल खोदता है। चला ठीक है, कौनो बात ना ना, लेकिन यह सहाय हो प्रधान साहेब कि मौके पे हमार काम भाई ठिकाए गवा है। यह साइत जौन है हम अंडा दियत ही, हाँ, तो हम अंडा दियत ही तो मने हम आए ना पउबे, समझा? तो ऐसा ही तो वहीं जान लिया कि अब फरवरी में तो हम अंडा देबे करबे। हाँ, हाँ, पूरा एक महीना अंडा देबे। मार्च से जौन है हम दियब बंद करबे, तो ओकरे बाद फिर सोचब तो बताउब तुम्हें, फिर फोन करब। अच्छा ठीक है भाई, रखा जौन है ना, हमरे ग्राहक का टाइम होता है जाना। हाँ, ठीक है, ठीक है, ओके, ओके, नमस्कार। केके फोनवा है चुलबुल के पप्पा? ई जैसन आपन अंडा के ठेला सजा, जैसन दुकान खोलन, तैसन तोहरे काम खातिर फोन आवे लाग। एक महीना से चौराहेबाजी करत रहा हा, और रोजे कही कौनो काम धंधा शुरू कैला, काम धंधा शुरू कैला, नरेगा के भरोसे न बैठा। अब देखा, आज जब आपन सबेरे सबेरे ठेलिया सज गए अंडा के, कि हम सोचन चला दोनों जने मिलके अंडा दिया जाए, तो जौन है फोने फोन आवे लाग। ई प्रधनो भवानी चिचोरा वैसे है, का एका कहबे करे। अरे चुलबुलवा के माई, तहीं से कहत रहन कि अकता ना, पैसा ना खर्च कराव, लेकिन तय पैसा हमार सब जवन 10-20 हजार धरे रहन, ओका हमार फुकाए के, और ई अंडा के बिजनेस तय हमार शुरू करवाए दीस। लेकिन चला, महीना भर में, सार एक महीना अंडा दीन जाए, अपन जौन है बिक उकी जाए, फुर्सत होई जाए फिर। ए, नहीं तो और का करबे करे, कुछ समझ में नाही आवता। और हम कहत रहन नरेगवा कमवा शुरू होए, जैसे घमवा उमवा खुले, लेकिन तू मेहरारू के जाति जौन है, तोहरे सबके धीरा गमीरा ना होत, एकदम अकतई परी रहत, की परा की पर परान। अच्छा सुना, बहुत ज्यादा तू हमका उन्नत करा, समझा कि ना? खर्चा पानी कैसे घरे के चले? घरे में एक ठो पतवा बा, एक ठी नाती बा, कहाँ से हम खर्चा पानी ढोई? तुमका सागे सब्जी कोनो चीज के फिकिर रहत ही नाही। बहिरे कहा था, बहिरे दुकान खोलबा, तोहरे शर्म लागे, तो हम यही के मारा कहन दुअरवे धई दिया, हम आपन अंडा देबे, का करबे करी? लेकिन तबो तू हमरे ऊपर गुस्सा हुआ था, हल्ला परत हा। ऐसे केहू अपने मेहरारू के ऊपर हल्ला परत है? पति पत्नी एक दूसरे के साथी हुए, गाड़ी के दुई पहिया हुए, जो साथे लइके चलबा तबे तो आगे जीवन यापन हुए, जो साथ हमार देबे न करबा तो का हम अकेले सगरो ली लेबे? अरे चुलबुलवा के माई, ते तो गुस्सा होइ गई रे, रिसिया गई, रिसिया उसिया ना, मनी मनागा रहा। देखा अपन ठेलिया सज गया है, अब कोनो ग्राहक आवत हई हैं, गाँव में दुआरे खोले हई ना, गाँव को मनई देखियो, जैसे सब जनी है, सब ढैया नदी है, जाड़े में जौन है, सब ही अंडा खाए खाए पहलवानी करी है और सब ही खरीदी है जौन है, सबका गर्मी बढ़ावे का है अंडा खाए खाए की। तह नाते तू हैरान ना हुआ, दुखी ना हुआ, अंडवा तो है सगरो बिकी जाई, जितना अंडा तू दियती है सगरो अंडा बिकी जाई, ओकरी ताए तू परेशान ना हुआ। का कहत ह बनवरिया दहिजरऊ पुतऊ? हम अंडा दियत ही, हम अंडा दियत ही, तू अंडा दियत ह? का हैया पकड़े भगवती लई जाए। हमका कहत ह जतना अंडा तू दियती ह, मने अंडवा सगरो खरीद के आवा बा कि हम अंडा दियत ही हियाँ घरे में बैठे बैठे। आज के बाद ई जबान कहा ना, अगर आज के बाद तहारी जबान निकल गया ना, तो का जान ही लेहा, हमार नाम है मटका जिज्जी, फिर हमसे बुरा केहू हुए ना। फिर तुहू का जनबा कि कौने मेहरारू से हमार बियाह भा रहा। यही इतने में तहार भलमनसी है, का तू जान ही लेहा। अरे चुलबुलवा के माई, ते तो हैरान होइ गइस रे। देख, अबहीं कहत रहिस ना, पति पत्नी गाड़ी के पहिया हुए, तो देखा, जो खुश रहबू, तबे केहू ग्राहक आए, तबे आपन सबके अंडा उंडा बिके, जितना दिया जाता है। मने हमारी कहे के मतलब ना आए रहा, मने ही मतलब रहा, अंडवा बेचत ही तो अपने सब तो केहू दूसरे के दिया भाई अंडवा। आए, तू तो चिढ़ ही गए बौरानू नहीं के, तुहूँ वहाँ कहीं मेहरारू के सही में फुरुए थुआ रे, दिमाग हुआ, ज्यादा दिमाग नहीं हुआ। अच्छा चला, मनी मनागा होइ जा, देखा, अबे कौनो आवत ही है, तब फिर ये अंडा बेचे का है। आज सोचत ही दिन भर में कम से कम और ना ज्यादा ना 100 अंडा तो बिकिन जाए। अच्छा चला, जौनी प्लेट हम लगाई है, एका तू खाई लिया भाई, रिसियाना है, एक अंडा प्लेट तो हिन खाई लिया, कोनो बात नहीं, 10-20 के नुकसान है, सही हो बरानू, खाई लिया, खाई लिया। नहीं, हम ना खाब, जतने हम खाब, उतने हमार बिकी जाए। आ संझा तू हमका ताना मरबा, हम खाब नहीं, प्लेट लाग है, कोनो ग्राहक आए, बस ओका गरम कइके, छन्न से कइके ओका दे देबे। हैं, नहीं तो जौन है संझा गरियउबो करबा बिना मतलब पे, कहबा कि तू तो जतने क अंडा नहीं बेचत रहू, उतने जौन है 10 प्लेट खाइन लिहू। अरे भौजी, ए मोटका भौजी, मोटका भौजी, कहाँ हा हो? आई है अपन भतीजवा खेलावे। अरे, अरे भौतरा बहिनी, अरे भौतरा बहिनी, आवा बहिनी, यही दुअरवा मोहरवा पर का चली आवा बहिनी, यही मोहरवा बैठी, यही घाम वाम निकसा है बहिनी। आवा, आवा बहिनी, काहे ना खेलउबू अपन भतीजवा बहिनी, तहार हइये आ, खेलउबे करू, आवा। अरे मोटका भौजी, कहिया से तू अंडा वंडा बेचे लागियो? ई तो मने मोहरवे दुकनिया खोलू है। छी, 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 तोहरे दुआरे तो आवे लायक नाही न, तू तो एकदम आपन धर्म ही बदल दिहू। का बात होई गे मोटका भौजी, तू मने जौन है बेचैन का रहा, दुकनिये खोले के रहा तो कहूँ चौराहे ओराहे पे खोले होतू, तू तो जौन है एकदम दुअरवे पे खोल दिहू ड्यूटिये पे। जा मोटका भौजी, माने के परे बाटिउ निसढ़रिनी। अरे जीजी, ई का बाय भला, हम सपन अपन तो नाय देखत ही कि मोटका जीजी अंडा के दुकान खोले हैं? मने ललकी फुरुवई कहती रही, आज भिनौखै से ललकी आई रही त हमरे घरा बतावती रही कि जवन है मोटका जीजी के ठेलिया ओलिया जात है, अंडा अंडा बड़े जने आज दियत हैं। अब जीजियो मिलके, दोनों जने मिलके अंडा दियत हैं, पूरी ठेलिया सजी है। हमहू कहेन चली भौतरा बच्ची के साथे कहीं चला नतीवा भतीजवा खेलाए आई। हम कहेन चला बच्ची, मने हम सपन ना देखत हई, झूठी बात ना सुने रहेन। फुरुआ जा जीजी जा, मारियो एकदम अपन इज्जतिया धुआव कई दिहू, धुआव। रुपया के पीछे एकदम तू पगलाए गयू, पगलाए। हे बहिनी दखिनहा, समझियो, इहे एतना तू जान लिहू। दखिनहा बहिनी, वैसे काव कही तुहका, और रहा तो निज एकदम भत्तर काटिन। अपन जबान बहिनी संभार के बोलू, मने हम दोनों परानी मिल के कौनो धंधा बिजनेस खोले है, तो मने हम अपन धर्म खराब कई देहन, अपन इज्जत पानी धोए देहन, ई कवन बात होई गे बहिनी? कौनो काम करे में शर्म ना करे के चाही। चौराहे पे बहिनी, कहाँ हमका एतना टेम बा कि हम ठेलिया लइके जाबे, हमार एतनी भारी शरीर, हम ठेलिया ढोए पउबे? मने अपने दुआरे मुहारे लगाए ही तो बहिनी तहार काहे के मूड़ पिरात है, इहे तो बताए दिया। अब्बे बहिनी गरियावे लागब ना, त एक सांस में बहिनी 1000 गारी देब, फिर जान लिया अक्का गारी हम छोड़ब ना, काने किरवा तहार एकदम झर के बहिनी बहिरे आई जाई, इहे तू जान लिया दखिनहा। या तो औकात में रह के बात किहू, जबान संभार के बात किहू। अब आई यहाँ अगर तुहें अंडा लिए के होए तो हम अंडा दे दी, लेकिन तू ई झगड़ा न लड़ावा हमरे दोनों परानी में, समझू? एक तो बड़े मुश्किल से ही बनवरिया दहिजरा के पुतवा तैयार भवा, और हम तू आए गयू आगे में पेट्रोल डारे के ताए। यह हुआ थिन भाई पटीदार, तू मने हमें कहूँ से ना देखा चाहतू, कब्बो तोहरे हम फुटहू आँखी ना सुहानेन। ललकी फुरुए कहत है कि हुए चाहे जाओ, लेकिन दखिनहा यहर के वहर बहुत लड़ावा थी। अरे भौतरा बच्ची, बड़की जिज्जी के बीपी हाई होइगा, हाई। वका लो हुए में टेम लागे, टेम। भौतरा बच्ची, भलमनसी एतने में बाय कि अपने सब या तो कल्ले में निकर चला जाए, आ या तो चला इनसे पूछा जाए, अंडा के भाव ताव कीन जाए, त मने जिज्जी खुश होइ जइहैं, नाहीं तो फिर जिज्जी के जान लिया पावर हाई है, सतही आसमान पे इनके गुस्सा चढ़ा है। हाँ दखिनहा भौजी, फुरवे कहती है, मोटका भौजी के भूतवा सतही आसमान पे है, इनके पावर हाई है। चलत अंडवा खाई थी अपने सब, कहाँ पूरे गाँव में बतावा जा, चुप्पे चुप्पे खावा जात है। तो मने चला जिज्जी खोले हैं, के जान अपने सब सखी हुई, कुछ प्रेम से बोला जाए। दखिनहा भौजी, बात समझा करा, प्रेम से बोले चाले कुछ, के जान सस्ते में मिल जाए। अरे बड़की भौजी, तुहू नाहके हल्ला परत है, इतना गुस्सा उस्सा ना परे के चाही। ई तो हमरे सब बस ऐसे मजाक करत रहन बड़की भौजी। ई बतावा भौजी, ई अंडवा तू के जौन है कैसे कैसे दियत यहाँ अंडवा? अरे जा भौतरा बच्ची, तुहू गजब यहाँ जस यहाँ माने के परे। हाँ, लेनी नंदी हुआ, लेकिन जौन है बहुत मजाक करत हूँ। उमिर में इतनी छोटी है, उमिरी को अपने लिहाज नहीं करते। मने 50 साल के भौजाई तहार होई गे। बूढ़ी बहन हमसे कहती है अंडवा दियती है। अरे, ई कहा अंडवा का भाव लगाए है? मने यस पूछा जात है कि यस पूछा जात, जस तू पूछती है। अरे भौजी, मने वह बतिया भय, ई अंडवा जौन है, कौने कौने वैरायटी के धरे है जिज्जी? ई भैया, मेहररुअन के पार्टी चल परी है। हमका त लागत है हमार भलमनसी एतनन मा है भैया लोगो कि हम शांते बनाए रही, वही ओतने में हमार भलाई है। ना ये मेहररुए ना भाई, फुरे यहाँ बहुत दिमागी भाई, जवन जवन बात करती हैं, जवन जवन मजाक हो कि हमरे थियरे कौनो बातें नाही ना। इन्हन तो एकदम शर्मवाए दई है हो। ई कहा कि मोटकिन के ऊपर सबके हल्ला बोल है, हमरे ऊपर जो कौनो पलटी जइहैं ना भाई, तो एकदम जान लिया हमारी इज्जतिया धोए दइहैं भाई, धोए दइहैं। कहूँ के ना रहब हो भाई हम, इससे अच्छा है हम चुपाइन मारी रही। अरे जा भौतरा बहिनी, तुहूँ गजब यहाँ। मने ई जौन बड़का अंडवा देखत यहाँ बहिनी, ई बहिनी हाईब्रिड क्वालिटी के आटे। तो मने बहिनी एकर दाम है 30-30 रुपया लाग है एक एक अंडा के। आ बहिनी जौन ई छोटा अंडवा देखत यहाँ बहिनी, मने एकर दाम 20-20 रुपया लाग है। ई बहिनी देसी मुर्गी के अंडा है, देसी, तो मने ई छोट छोट है। अब बतावा, जौन तू कहा तौन तुहें दे दी बहिनी। अरे बड़की जिज्जी, तुहूँ हा भाई जैसी। मने सब तो बताए दे हो, जौन ई कलर कलर के अंडवा धरे है, ई सुतुरमुर्गे का अंडा है का जिज्जी? अरे भागा बहिनी दखिनहा, तुहूँ जैसी यहाँ गजब के बात करत हू। मने बतावा, हम सुतुर मुर्गे के, कौआ के, चिरई के अंडा बेचब? हाँ? मुर्गी के अंडा खावा जात, केहू कौआ चिरई और सुतुर मुर्गे के अंडा खाए? भागा बिरानू, गजब यहाँ माने के परे, लेकिन हमका तो कहबे करन निज सढ़रिन, ऐसे माने के परे तू निज पगलिन यहाँ। ई बहिनी कलरफुल अंडा है, कलरफुल। जैसे बहिनी कलरफुल कपड़वा चली गए, सड़िए लहंगवा चली गई, वैसे बहिनी कलरफुल अंडा आवे लागे। जाने बहिनी, तो ई उहे वाला अंडा है बहिनी, नए फैशन का कलरफुल अंडा चला बा अब। यका खाए बहिनी ना बड़ी ताकत हुअत है देहिया में, बड़ी ताकत। जौन तू बड़े बड़े पहलवानवन का देखत बहिनी ना, वह सब बहिनी यह अंडवा खाए खाए देहिया बनाए हैं बहिनी। जानियो, अंडा में बड़ा ताकत हुअत, कैल्शियम हुअत, विटामिन हुअत बहिनी। एका जब सब खाबू बहिनी ना, तो ठंडिया में तरी ठंडी अंडी ना लागे बहिनी, देहिया में तोहरे गरमाहट बनाई रहे। अच्छा जीजी, एकै मतलब इहै अंडवा खाए खाए के तहार देहिया फूली है, जवन खाए खाए तू पिलंद परी है। आ तबै एक लूगा पहिरे तू चली रहा, तू पेट उघार खोले। हमका लागत यही अंडवा के देनिया जौन तोहरे इतनी ठंडी परी, एक महीना कोहिरा बदरी, लेकिन तोहरे जौ कहा निंचू जुकाम भा हुए, कहूँ तहार नकुना उकुना बहा हुए, कब्भो तहार नाक नाय चुई। आय जीजी, यही अंडवा के देनिया है। अरे वाह दखिनहा भौजी, तू तो नहले दहला मारे भाई बड़की भौजी का। बड़की भौजी अब्बे देखा काव करत ही, अब्बे चिढ़िन जइहें और मजाके तू केहे यहाँ। काव कहू दखिनहा बहिनी, काव कहू तू? फिर से कहा तो। मने मजाके का हद हुअत है बहिनी। मने तोहार जौन है जाड़े में नाक बहत बहिनी, तोहार नकुना चुअत है गदहरवन की ना, तो तू हमरो नकुना बहिनी चुअऊ। ई बतावा बहिनी, तोहरे भतारे कमाई खात नाही, खात ही अपने भतारक कमैया, यह बनवरिया दहिजरक पुतवा के। तो तोहार काहे मुड़वा इतना पिरात है? तू अंडा लिए आया है, तो तू अंडा लिया, और हमें अंडा दिए कहत, हम अंडा दिए तही, और लियत हुआ तो लिया, और नाही तो जा अपने राही। का करे हमार टाइम वेस्ट करती है बिना मतलब के, हैं? हमरे औरो ग्राहक हैं, दाम काम कैलू, तोहरे जो पटे तो लिया, और नाही चला अपन राही चलता बना, समझू? हमार टाइम फालतू वेस्ट ना करा। ठीक है जीजी, लेवइया तो रहे नाही अपने सलोनिया का, खवासी रही ही जड़वा में खवाए दीत कुछ होका, जुकाम उखाम भरा है, सांस सांस के फूलती रही। लेकिन जीजी बड़ा महंग लगाए है जानी, इतना महंग लगाए है, ऐसे अच्छा है जीजी हम चौराहा जौन भगलुआ बेचत वही खियाँ से ले लेबे। ऊ हमें परते में परे, ओकरे हियाँ 10-10, 5-5 रुपये के एक एक अंडा पड़ जा जीजी, और तू 30 रुपया हाई ब्रेड कलरफुल देसी अंडा दकाव दकाव धरे है, तो तू आपन धरे रहा। वैसे भले हमें तिनची जाए पर 1 किलोमीटर चली जावे, लेकिन जौन है 10-5 हमें सस्ता मिल जाई, वहीं हम ले लेबे। हाँ, हाँ, बिल्कुल ले लिया, लेकिन हियाँ से तू फुट लिया, फुट लिया, अब संझा में तू फुट लिया, हियाँ तोहार कौनो काम नहीं, हमार टाइम तू फालतू वेस्ट कर दी इतनी देर, इतने में तो हमार कौनो ग्राहक आए के बढ़िया से और हमार चार छठू बिकी गहुआ। देखे भैया, ई हमरे मोटका कमाल है, कहीं जौन है महंगे के दाम सस्ते में बेचती हैं, सस्ते के दाम महंगे में करती हैं, तो ये मेर कहूँ भैया बिके, ये मेर न बिके। वतने भाव ताव लगावे जतना चलाहूँ रह, ज्यादा चढ़ा के बतइहें, मेहररुअन के इहे दिमाग हुआ था, एक्के दिन में हम जौन है धन्ना सेठ होइ जाई। ये मेर बढ़ाए चढ़ाए के बेचती हैं भैया, अक्कौ न बिके देखत जाया, ऐसे धरे रही हैं। लेकिन बस यह है भैया, ये आलू बंडा ना आए, प्याज टमाटर ना आए, सरी जाए, जौन है मटकौ अपना सरियाए सरियाए खइहें, यही चक्कर में बाटी। हाँ तो दोस्तों, आज का वीडियो यहीं तक था। वीडियो अगर पसंद आया होगा तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कर दीजिएगा और ऐसे ही अच्छी अच्छी मस्त मस्त कॉमेडी वीडियो देखने के लिए देखते रहिए अर्चना कार्टून कॉमेडी टीवी। और हाँ दोस्तों, अगर चैनल पे नए आए हैं तो चैनल को सब्सक्राइब कर दीजिए और वीडियो पसंद आने पर वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करिएगा। और ऐसे ही अच्छी अच्छी मस्त मस्त कॉमेडी वीडियो देखने के लिए सब्सक्राइब कर लीजिए अर्चना कार्टून कॉमेडी टीवी। और हाँ दोस्तों, आप लोग स्वस्थ रहिए, व्यस्त रहिए, मस्त रहिए और अपने जीवन में खुश रहिए। तो चलिए मिलेंगे नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए गुड नाइट, बाय बाय।